गई ठंडी गाइज, अपना ध्यान रखना, ठंडा बंद करके गरम खान पान रखना। ठंडी ठंडी हवा अंदर ना जाए, ढक के अपना कान रखना। बाहर जाने से बचना, बहाने तमाम रखना। हो गाइज, बाहर जाने से बचना, बहाने तमाम रखना। ठंडी ठंडी हवा अंदर ना जाए, ढक के अपने कान रखना। बाहर जाने से बचना, बहाने तमाम रखना। हो गाइज, बाहर जाने से बचना, बहाने तमाम रखना। सर्दी जुकाम बात है आम, अपना और अपनों का ध्यान रखना। हो गाइज, बाहर जाने से बचना, बहाने तमाम रखना। सर्दी जुकाम बात है आम, अपना और अपनों का ध्यान रखना। हो गाइज, बाहर जाने से बचना, बहाने तमाम रखना। अरे बहिनी, हिया देखा, ई तो सीटिया नाई मारी दादा, दलिया एकदम बहि के पूहट होइ गए हुए हमार। अब कैसे खाई जाए दादा, बूढ़ा हमार मरिहैं यार, नरक कई देइहैं दादा। है पता नाई बहिनी, गाँव में भिड़ाई गयन, कहूँ हमहिन तो नाई सुनेन सीटिया मारिस। हाँ? ए ललका, ललका बहिनी, कहाँ अहा हो? मानव लागत बड़की जिज्जी आई गई का? दादा रे दादा, कुछ घाटा होए, पहुँच गई मांगे। राम ध्यान का देखित ना, मार देइहैं बरत है। अरे का बहिनी ललका, हयू नाई का हो? ए ललका। ए आवा बड़की जिज्जी आवा। अरे उ दरअसल ना का बताई बड़की जिज्जी, आज ना तनसा देरी के उठेन है, तबही रोटिया बनिए रही, दाल बनावत रहेन दाल, सुनेन नाई है, हमार कुकरवा सीटी मारत रहा। आवा बड़की जिज्जी। ए बहिनी ललका, चलबू ना का हो? अरे उ कहाँ हमार बड़की जिज्जी, एतना सबेरवे सबेरवे आज तू कहाँ लई चलत हऊ हमका? ए ललकी, जवन हम तनिका देखावत रहे रे, राम जी के मंदिरिया में जवन है पूजवा करे खातिर बड़ोदरा से 108 फीट लंबी अगरबत्तिया आवत रही है, आज पहुँच गए अयोध्या। हाँ? अरे उ कब पहुँची बड़की जिज्जी? जाओ बड़की जिज्जी, इंतजार में रहे हम कि तू बतइबे करबू जौन है। हमरे मोबाइल में से रिचार्जो उचार्जो खतम होइ गा है, हम नाय करवाए रिचार्जवा। अरे तोरे मोबाइल में रिचार्जो रहा, तू तो देखत रहू, बताए के नाय रहा तू है। ए ललकी, जौन है, अबही तो पहुँची है, अबही जौन है, का बोलत ही नोका, अरे बाईपासवा से होते हुए अबही गुजरी है अयोध्या का है। चले खोए चल, पहुँच जाइब अपने लोग अयोध्या। ए बड़की जिज्जी चलो, हम तो चलबे करीब जौन बाटे। बताओ, केतना दूर दूर से मनई पैदल चल के जौन है आवत है राम जी के उ पूजा में शामिल होए खातिर, त अपने सबही अयोध्या से होई के न पहुँचल जाई। आ बड़की जिज्जी, चलो, दखिनैया कहे बुलाई लियो, कलुआ के बुलाई लियो, और चले तो दुई चार लोग का बुलाई लियो, जौन है, चली अपने सबही अगरबत्तियाँ देखी आई, त फिर जौन है पूजा उजा करे फिर चला जावा जाई। हाँ, जौन बाटे, चल ललकी, चला जावा जाए। और चला वनहु सबका बलाई ले, जेका चले खोए, चले जौन बाए, आए? अरे, उद्घाटनवा अपने सन चला, अगरबत्तिया का जौन बाटे, टीक टाक आई, पूजा उजा कई दियाई, जौने नाव रहे कि हाँ, अरे, हमार बड़की जिज्जी और ललका दखिनाहो आए रही हैं, बड़ोदरा से चली अयोध्या अगरबत्ती के पूजा करे खातिर, देखे खातिर मने। ए हाँ बड़की जिज्जी, अबही जौन बाटे 9 ना बजी हुए, 9-10 बजे हमरी ख्याल से बस आ जात है अयोध्या खातिर। चलो वही बैठ के अपना सन निकर चली। आ का भा ज्यादा ज्यादा भाड़ा ले, 20 रुपया लेना है, 25 रुपया एक मनई के देखे तो मिल जाए मने अपने सबका। हे बहिनी ललका दखिनाहो, मने तोहरे सन जैसे लागत है कि आपन सवारी है, बुक करी है। जल्दी जल्दी आओ, देखत हो बहिनी केतना तेज जौन बाटे बसा जात बा। आओ हम रोकाइत बा जौन बा, ओ बैठो चली, हमार ले आओ बहिनी पूजा के थरिया हो। ए हे बहिनी, मोटकी कहाँ चली गई दादा, मोटकी? अरे ए ललकी, गोहराव तो। नाय दादा, कूद के बस अब बैठ लेवे, अपने सबका यहीं छोड़ देवे दादा। गोहराव तो मोटकी कहाँ? जा तू अम्मा, तू हो जवन बाय, जहाँ रहत हू वहीं उल्टे पटंग बोलत हू। अरे कम से कम यहाँ तो बोल दिया, चलते रोडवा पे। जिज्जी कहे सही ढंग से। जहाँ रहत हू वहीं जौन बाटे, मोटकी भैंसिया गदहिया हथिया बनौतिन रहत हू। अरे हे दखिनहा, ज्यादा टर्रायु ना हमसे, बताए देवत है, ठीक बा? जहाँ चलती है चुपाई मारे चलो। का कहेन है हम? सिर्फ यही तो कहेन कि मोटकनी नाय देखाती है। ए अम्मा, चुपाई मारे रहतिउ दादा, चलती यहाँ दर्शने मेला, तो ऐसे बोले के चाही? अच्छा, ये दखिनही, तहूँ चुप मारे रहो, ठीक बा? और हम गोहराइत बा जिज्जी कहे। हाँ? ए जिज्जी, बड़की जिज्जी, मिला बसा? आउ दादा, गजब गजब मेहरारू यहाँ तोहरे सवन। कब से हम दादा मने बस रोके हई, आ देखा इनका देखत यहाँ कि हम यहीं रुकी हई। मुला कहती है, "ये जिज्जी मिला बसा, आओ जल्दी से दादा, लिहे यहाँ हमार पूजा उजा थरियावा।" आई ललका, आवा दखिनहा बहिनी, आवा अम्मा जल्दी जल्दी, तनी उतैली आवा। ये देखो बहिनी, मने सबसे बढ़िया तैयार त हमारे अम्मा ही लागत यहाँ। आ हम तो बहिनी बस एक चक्कर में भागी आयो वैसे। अच्छा चलो बैठो अम्मा, जौन है बैठा बहिनी तोहरा दुई जनी। हाँ? हुआ देखो दादा, मने यहू जहमत है। बताओ मोटका, तू नीचे सीट ना देख पायु है, देख के बस रोकाए रहा, आ हम ऊपर बैठी। आ मने रास्ता में कहूँ हुचुर हुचुर हचर हचर हुअत है, आ गिर जाब दादा यही ठंडी में तो टपकहिन का होई लागत है। अरे अम्मा, जवन मिला बा आओ बैठो, नाहीं केहू छूटी जाए, यहीं रहो, ना ऊपर बैठे खोए तो। अच्छा जिज्जी आओ तू बैठो। देखियो बहिनी ललका, अम्मा कैसे डरानी, सोची अब बसा चला जाए तो हम जाइन का ना पाउब, हमसे पहिलवे कूद के बैठी गई। आहि रे दादा, जाओ अम्मा, इतना तू अबहीं बुढ़ापी बेरा घूमब नाहीं छोड़ियो, कब छोड़बू? अच्छा हे मोटकनौ, आइ बैठो, ठीक है, हमसे ज्यादा टर्र टर्र ना करो सबही। हाँ, अपना सबही जवान जुट्ठा है घूमत हो, आ हम बुढ़ापी बेरा ना घूमी? तोहरे सबकी तरह रहे हम ना, तो दिन भर खेती में जुटी रहत रहे हैं। हमार माई दादा बूढ़ा बुढ़ऊ जौन है, हमार मनसेधू घूमे नाय देवत रहा, जह तोरे सबही अपने मनसेधू कहे सऊदिया भेज भेज छक्का पंजा उड़ावत यहाँ। घूमो खूब। हाँ? बोल दिया सिया रामचंद्र भगवान की जय। श्री राम। अरे हे अम्मा, एक ठो गौनइया गाइ दिया तू, मने चलती यहाँ अयोध्या, तो कुछ राम वाम के बारे में हमरे सबका बताइ दिया, ना आवे ज्यादा तो गौनइया गाइ दिया। अरे बहिनी, का बताई हो, आ का सुनाई तोहरे सबका? बतावत हई ना, दिन भर खेते में से छुट्टी नाई मिलत रही, तो केकरे लगे बैठब रामायण कथा सीखबै? बहिनी, वही खेते में है पूरा परिवार जुटा रहत रही, रामायण नाई, उ महाभारत हुअत रहा, महाभारत बहिनी, जौन बाई। आ गाना वाना याद बा, एक आध दुई ठो बहिनी, जौन पहिले बजवा आवत रहा, वही बजवा में गाना वाना गावत रहा, तो सुनत रहेन, याद है, कहा तो सुनाई देई तोहरे सबका एक आध ठो। ए अम्मा, तो उहे सुनाई दिया, बढ़िया राम जी के भजन सुनत सुनत पहुँच जाई अयोध्या। हाँ अम्मा, तू कढ़वाओ, हम हई पुरवावे ताई। गाओ अम्मा। फूलों की वर्षा होने लगी, मेरे राम अयोध्या आएंगे। अरे वाह अम्मा, सही में बहुत बढ़िया गाना गाई। अच्छा पुरवाओ जिज्जी तो। फूलों की वर्षा होने लगी, मेरे राम अयोध्या आएंगे। रो के पूछे माँ कौशल्या, कैसे दिन बिताए हैं। हाँ, रो रो के पूछे माँ कौशल्या, कैसे दिन बिताए हैं। नैनों से नीर बहाने लगे, बहाने लगे, मेरे राम अयोध्या आएंगे। हाँ, नैनों से नीर बहाने लगे, बहाने लगे, मेरे राम अयोध्या आएंगे। तीनों लोक के स्वामी राघव कंद मूल फल खाए हैं। तीनों लोक के स्वामी राघव कंद मूल फल खाए हैं। फूलों की वर्षा होने लगी, फूलों की वर्षा होने लगी, मेरे राम अयोध्या आएंगे। फूलों की वर्षा होने लगी, होने लगी, मेरे राम अयोध्या आएंगे। पहली भेंट की माँ कैकेयी, दूजी की माँ सुमित्रा से, सुमित्रा से। मेरे राम अयोध्या आएंगे। पहली भेंट की माँ कैकेयी, दूजी की माँ सुमित्रा से, सुमित्रा से। मेरे राम अयोध्या आएंगे, मेरे राम अयोध्या आएंगे। फूलों की वर्षा होने लगी, होने लगी, मेरे राम अयोध्या आएंगे। फूलों की वर्षा होने लगी, होने लगी, मेरे राम अयोध्या आएंगे, मेरे राम अयोध्या आएंगे। अरे हे बड़की जिज्जी हे, हुआँ देखा सामने बताओ, अपने सबही पहुँच गए अयोध्या का, वहाँ अगरबत्तियाँ देखाती बा, हो देखा अम्मा तो। हाँ? देखो दादा, कहाँ चली गई मोटकनी वटकनी? अबहिनी बूढ़ पुरनिया मनई की है हाल रहत है हो। आ न जल्दी से गोड़ काम करे, न हाथ काम करे, उतर पइबे न करे, कुल कूदी कूदी भाग गई दादा। ए अम्मा कहीं नहीं गई है ना, आओ अम्मा आओ, चलो वह देखो पहुँच गई अयोध्या, आओ। देखियो अम्मा, यही आय अगरबत्तिया, जौन है 108 मीटर लंबी है, बड़ौदरा से चल के आवत है। और यही के साथे साथे अम्मा यात्रा करत करत चलो अपने सबन पहुँच जावा जाए राम मंदिर जौन है, दर्शन मिल जाए बढ़िया से, पीछे पीछे यही के चला जाए अपने सबन अम्मा जौन बाय। हाँ बड़की अम्मा, सही कहत हऊ, ई त बहुत लंबी अगरबत्ती है। ओ बच्चा चलो, हमका का करे के है, जहाँ तू लोग चलबो आगे आगे, पीछे पीछे हमहू चलबे, का करे के है हमका। हाँ भैया लोग, बहिनी लोग, दीदी लोग, देखो हमारे अम्मा बुढ़ापी बेरा जौन है चलती है राम जी के दर्शन करे। हमारे राम जी आवत है, अब कुछ ही दिन और बचा बाय। तो भैया लोग, बहिनी लोग, आप सबसे यह विनती बाय कि आप सब आवे और राम जी के जौन बाय पूजा हुए बढ़िया से, उद्घाटन हुअत बाय राम मंदिर के। अबहिनी बड़ौदरा वाले इतना हेल्प किहिन ही, जौन बाय राम मंदिर में इतना सहयोग किहिन, देखत हो बहिनी, आज कई दिन से निकरी हुए, इतनी लंबी अगरबत्ती आवत बाय, आ ई वजन कितनी हुए दादा? बहिनी, आज मोटका जिज्जी, ललका, दखिनाहा, आ कल्लू, आ हमरे अम्मा, हमरे सब बहिनी आ हन अयोध्या। अगरबत्ती जौन बड़ौदरा से आवत रही ही, वह देखे खातिर। आ बहिनी, अबही हमरे सबन दर्शन वर्शन कइके तब जाब। आ दीदी लोग, बहिनी लोग, अगर आपो सबका आवे के होए तो आप सब जरूर अइहैं। और कमेंट बॉक्स में जय श्री राम जरूर लिखिहैं बहिनी लोग। और हमार वीडियो देखे नीक लाग होए तो वीडियो कहे लाइक कइ देइहैं, कमेंट शेयर जरूर करिहैं। और चैनल पर नई होइहैं बहिनी लोग, भैया लोग ना, नया या नई होइहैं, मने कि जौन होइहैं, तो हमरे चैनल सब्सक्राइब कइ लिया जायो। जय श्री राम।